पूजा पाठ होइ गया, सूरज भगवान के जल वल चढ़ाई भए। चली दुलहिन के गोहराई, कह दी हमें खाना परस दे, भूख लाग बा बहुत जोर से, खा ली दुई कवर। दुलहिन, ए मोटका दुलहिन। का है सासू अम्मा, काहे खातिर बुलाइन है? हम ई कहत रहन मोटका दुलहिन, नहाए धोए के नलवा लगवा अपन धोतिया छोड़ के धइ दे है। खलिया जाओ तो धोए के फैलाए दू रची, और ई कहत ही खनवा होइ गयो हो तो लियावा रच के खाए ले, दुई कवर भूख लाग बा है। हाँ, हाँ, अम्मा, खाना होइ गयो बाटे, अब्बे हम परस के लियावत ही, देत ही, खाई ले। हम बहिनी से कह देत ही कि तोहर कपड़ा धोए के फैलाए दे। का रे दुलहिनिया, हम तोसे कहत हई, हमार सड़िया धोए के फैलाए दे, और तू हमरे बिटिया के अड़वत है, हैं? यानी तू एक ठो हमार साड़ी धोती धोए में थक जातू का? हमार धोतिया धोत के तोहर हथवा गोड़वा कट के गिर जाए, जौन हमरे बिटिया के अड़वत हो। बतावा, वो अबे पढ़त लिखत बाटे, अपने पढ़ाई में बिजी बा, तो तू ओके परेशान करबू? ओके डिस्टर्ब ना किहा करे, पढ़ाई लिखाई करे दे, तो ओके पढ़ाई लिखाई करे मन लगाई के। काम बूत करे में ओकर मन ना बटावा, समझू? ए देखल बहिनी, इनके अपन एके धोती धोए का कह देत, हमरे बिटिया के ओढ़वत हईन। अपने दिने राती बिना हम तोहे लेके आई है, बतावा? बिटिया हमार हक हिस्सा ले, हक हिस्सा तोहे लेबू ना, ते सेवा पानी हमार के करे, बतावा? एके धोती धोए का कह देत, बिटिया के हमरे अड़ाई रही हैं। अरे अम्मा, हमार ऊ मतलब नाय रहा, हमार कहे मतलब ई हो कि बिटिया बिटार हईन, पढ़ाई साथ साथ घरे के सहूर गुण भी सीखे चाहे लड़किन के। बिहान के आन के घरे जहीं बियाह शादी होए, ना गुण ढंग सहूर सीखे रही तो कैसे करिहे वहाँ जाए के? ए देखा मोटकना, ज्यादा ज्ञान ना दे हमके, ज्ञान के देवी जौन भई है उहे। जब समय आए ना तो हमार बिटिया कुल सीख ले, तुम्हें सिखाए पढ़ाए के जरूरत ना पड़े। हमार बिटिया खाए बा कि नाई खाए बा, कहाँ बा, कैसे नाई बा, भूखे पियासी बेचारी सबेरे का करता है, ओकर कुल ना खोज खबर करिही। बहिनी से ही कराई देत है, बहिनी से हू कराई देत है, अपना खाली चार थरिया संझा सबेरे दोपहरे खाए खाए फैली जात है। रची तोहू अपन हाथ गोड़ चलावा करा, देह देखा फैली जात बा, छोटकी हथिया खान होइ गई हऊ, हैं? भाई तोहार ई हाल बा है तो बुढ़ाई दिया का हाल रहे, उठब बैठब अपार होइ जाए। जब देखा तब हमरे बिटिया के ओढ़ाए रही, हे कह दे बहिनी, हो कह दे बहिनी, अब ना खाली महारानी बन के बैठी रही, चौदरा चाड़े अस। हाँ अम्मा, हम तो बैठ के पान कूचत है, हमें बिना रसगद्दी लगा बाटे। तोहार बिटिया कुल गिरस्ती समारे, उन्हें सगरी टहल करत हैं, जौने मेर के तू बतुआवत है। सबेरे जौने मुँहे उठा, वही मुँहे बरदा भैंसा के नाई नदी रही थे। घरे ला बहरे ला सगरी टहल करत है, और तोहार बिटिया बा है, गिलास में पानी पी ले, ना कहे कि एके गिलासो खंगार के धे दे। तो बोला कुछ कहा थे, चढ़ बैठा तू महतारी बिटिया हमरे ऊपर दाना पानी लेके। ए मोटकना, ज्यादा हमसे कचरबा ना करा सुबेरे सुबेरे। मिले कुछ खाए पिए दुई कवर कि कहूँ हम डोल जाए, हैं? अरे अम्मा, डोल काहे जाबू? जात है लेके आवत है, खातू काहे ना? केथा बिना बनाए है, खाए बिन कि देखे बिना? हाँ तो जा लेके आवा परस के खाई, खड़ी ना रहा ऐसे चपरी अस मुँह लेके। तनी हमरे बिटियो के होश खबर कैला, देख ले कहाँ बाहे, ओके खाना पीना दाना दे दे, खाई ले, भूखी पियासी हो सबेरे के। नहा धो खलिया गे, पूजा पाठ होइ गया, सूरज भगवान के जल वल चढ़ाई भए। चली दुलहिन के गोहराई, कह दी हमें खाना परस दे, भूख लाग बा बहुत जोर से, खा ले दुई कवर।